हाथ जोड़त ही दादा, हमका गरियाइ ला, लेकिन बिटिये बिटिये जिन कहा कब तू, बिटिये बिटिये कहत हा। नाहीं बिटिया, हम तोरे ऊपर खसी अही। किस भाई? ई रस्तवा कहाँ जाए भैया? ई रस्तवा गाँव में तो जाए, कहाँ जाबा तू? हमका ई बतावा तू, ई भैया मुड़वा पे कस लादे हा तू? अरे यार भैया, समझत ना है यार, रोज रोज साइकिल चलाए था, आज हम कहे हम कर ले। जानता, बहुत महंगी ससुरारी में पाए रहे यार। साइकिलिया? और का, दहेज में ही एक कई साइकिल पाए रहे भाई, रोज रोज चलाए थे, जानता है। मेहरारू हमार बहुत उकरत है, एका बहुत संभार के रखे है। तो यार, आज के चार परक जाए, तोहर साइकिलिया नपुन न जाए। नाही यार भैया, तू अबे समझत नाही है भाई, घरे जा मेहरारू मारे लागे यार। यार तू सही यार, सब पगलइ है, कहाँ है गौनक मने बा? अरे राजू, तू कैसे बोलत है, कहाँ जाबा एका बतावा यार तू पहले। हमका जाए बा बीरमपुर। बीरमपुर? हाँ। जाए गंगो सड़किया में जाए जा तू। गड़ियो फाट गया तोहरा अगवा जात जा। जा ऐसे लाद के। जय राम भैया। जय राम भैया। कहो भैया, बीरमपुर कहाँ है? बीरमपुर जाबा? हाँ। हम का जानी कहाँ बीरमपुर बा। अबे यार, एक जने रास्तो में मिले रहन, कहेन अगुवाई घर, मतलब गौना है। ए भैया, वो तो सही बतावत रहन। तब कस कहता, हमका ना पता बा। यहीं अगुवाई तो बाबा। कहाँ बा? हमका ना पता बाटे। ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। यार, बीरमपुर वाले सब पगलइ हैं का? पागल भैया, तू यहाँ पैदल ही यहाँ का? ना, हवाई जहाज सही। तब तो भैया एसी ओसी लगी रही हो हमें। यार, हमका तू बतावा, बीरमपुर कहाँ बा? बस एसी ज्यादा ना है। हे भैया, जहाजिए खड़े जब चलत हो। ई का करता है तू? भैया, बनवत ही ताजमहल। हमका भैया बतावा यार, कहाँ बीरमपुर बा? हमार दिमाग जिन चाटा। भैया, हम ना जानित बीरमपुर कहाँ बा। देखत है, ये है ताजमहल। ना बतउबे? बीरमपुर जाबा? हाँ। बताइन दे क्या? बतावा फिर ना। हे भैया, बीरमपुर जानता है? हाँ। तू तो पीछे छोड़ दे बीरमपुर। पीछे? और का? ये तोका बतान भैया, वो पागल रहन है। सब त यार हमका पगलइ मिले, ताकि कुछ सरेखौ तो होई जाए। हम पागल ना होए भैया। अबे तू भैया कहा गौना इहे ही है। हे भैया, ऐसे लौट गया रास्ता में कि उहे आगे गाँव है, हमका ताजमहल बनवाई दे, हमका ठेका भवे कर हमार। बनल भैया। हाँ भैया, जा। हे भैया, हे, हियाँ आओ तो। बंद करा राजू, हमरे दादा मर गए, चलते दारू वारू पी आए कतौ। बाबा चली। का कहा भैया? अरे हमरे दादा मर गए, नन्हन लिए जाते हैं दारू पियावे। दारू पियावे? और को? चलबे? भैया, बीरमपुर है ना? नाही। हम तोरे सब चक्कर में पागल होइ जाब यार। ई साला कहत बा जवन है, हमार दादा मर गया, चला दारू पी I. आ तू कहत हा, तू चलबे का? चलबे न का? बीरमपुर है ना? नाही, भगावनपुर है। यार, अबे वहीं हमका एक जने मिलन कहेन यार, जौनी का है, वही चला जा बीरमपुर वहीं बे। जे तोहका मिले से एकदम पगले रहे। ठीक बा? अब भाई जौनी के आया वही के लौटबे तबे मिले तोहका। मतलब जौनी का फिर जाई? और का? एन पागल हाँ। पिए चले के बतावा, दिमाग ठंडा होइ जाए, ठीक बा? भैया यार, हाथ जोड़ते हैं, हम पागल है, तू से सरेख है यार। और कुछ? चला यार, पिए। नमस्ते नाना। खुश रहा। काहे मारा नाना? आशीर्वाद देत ही, पिछली दाईं आए रहा त नाई दीन, तू समझ नाई पाया। एस नमस्ते कहिया था? ऐसे नमस्ते हम देबे करी थे। तोड़ डाया पीठ मार। अरे नवा लवंडा गबरू जवान है, तोहरे कहाँ जाना? एकवा नाना कहाँ गएन? एकवा नाना तोरे वही घर में सेनहु टुकुली करत रहत हन हरदम। सेनहु टिकुली? और का राजू, हरदम घरे में रहत हन। बोलाई का? बोलावा, कहाँ बाटेन? अरे बोलावत ही, रुका रहा राजू। ए भैया, बाटा हो भैया? का राजू, घरा में तू करत रहत है हरदम? पकड़ ना, अरे, पकड़, पकड़। अरे का भा नाना? का भाई, कैसे बोला हुआ? अरे नतियवा आई ब्या। चपानत नाई बाटी हम। अखिया कमजोर होइ गई, चीन्ह नाई पावते नाती। के यही ने भैया? अरे हम हरी लाल ही, हरी लाल। अच्छा लाल हरी बिटिया, कैसे रहू तू? के रहू कहत है? जबनिया थोड़ा लड़खड़ा जा, दतवा गिर गया बा भैया। अरे हम बेटवा बिटिये ना होई। हाँ, वो कहत है लाल हरी बिटिया। हरी लाल, लाल हरी नाय। हाँ, बिटिया वो कहत है लाल हरी। बिटिया तू तो एकदम अरहरी के फूल होइ गई बाटू। अरहरी के फूल? हाँ, कभी दिखाबो नाय करतू। इनके जमाना में जवान मनई कहत रहन अरहरी के फूल। अरहरी के फूल? हाँ। बिटिया तू समझदारी नाई हो का तू। बीरमईपुर में आई है, कतौ अंतई चला गई हम। इहे या बीरमपुर, इहे या। छोटकवा नाना है नहीं, बड़कवा नाना है नहीं है ना? हाँ, हाँ, नहीं। बिटिया, हम ही नहीं। तू हमें चपानत नाई हो का? का चपानत, चपानत कहत है राजू? दतवा उखड़ गया बा, जिभिया के सहारे से बोलत है। ए बच्चा, आही मारा अवजिया लड़खड़ात बे। और बिटिया बतावा, घरे का समाचार बा? पहले नंबर थमका कह बिटिया जिन कहा ये। हे भैया! का? नाती कहा, नाती? नाती? हाँ, राजू नहीं के। ए बिटिया नाती, देखा तू समझत नाई हो, तीन दिन बाद आई हो, पानी वानी पियो कि नाई बिटिया? तोरे सब चक्कर में ना हम का बताई राजू, का वे बिटिये बिटिये कहत है। अरे मारे खुशी के मारा कहत है, तू इतना दिन बाद आई गया। तो मतलब बेटवा से हमका बेटिये बनाई दे, हिजड़ा बनाई दे ही। अरे भैया ऐसना बनाई ही, मारे खुशी के मारा निकर जात बा जबान उनकर। नाई भाई वो लागत वैसे बाटी। का बिटिया, तू घरे से अपने पानी उनी पी के आए रहो कि नाई? मतलब ये पानी न पियो बे? नाई पूछत है, ठंडी है बिटिया, पानी उनी ज्यादा जिन पिया करा। तहार बड़का नाना बहुत कंजूस है, समझा? हिंग मारा कहा तहा। जे बैठे रह के 5 मिनट, तब ओकरे बाद बतलावा जाए। पकड़ा बिटिया, मैं लिया चल तू पकड़ ना। ला नाती, पकड़ ला, बैठावा इनका आगे वाला चल के। अरे, अरे, ए राजू नहीं के नहीं? का बताई? बैठा, अरे भुइयां कहाँ बैठा तहा? ए भैया, खटिया में बैठा राजू। हाँ, बैठा। कहाँ गऊ लाल हरी बिटिया? यही बगलिया, यहन तोहरे। बैठा। हम बतावत ही ना, बहुत तेज गुस्सा लागत हमरे। तोहरे? का बिटिये बिटिये कहत है? अरे मारे खुशी में है एकदम, देखता गिर जाता है खुशी के मारा। बिटिया तू कैसे गोड़े गोड़े आओ, कैसे आओ हा? गोड़े कई आओ और का मुड़े कई आओ? आवत कहत ही बिटिया, गोड़े गोड़े आओ हा। कहाँ तहाँ गोड़वा से चल के आया हा? का हुए बिटिये बिटिये कहत है हमका भैया कब से? नाहीं समझत हा? हाँ। वही इनकर भसुवैया, बेटवा के बिटिया कहत है ने। हम मार डाउब इनका अगर ऐसे कहत रही। अरे तोहार नाना है राजू, मारा जिन यार। नाना हन भले त रहित खाए के मिले। और बताओ बिटिया, ए भैया। हाँ। आलू वालू चुरा दिन हो तू दे दे, तू खा लेती। अब ये चुरवे का कहत है? कचालू बनवे कहत है कि बने नाई, नाई भैया, कचालू नाई, आलू बैठाए के नमक से दे दे, खा लें। इतना खर्चा जिन करा करा बे। ए भैया, नवा लवंडा है ना, आलू ये का जाने कैसे खाए जात है। अरे मुँह से कहीं। कहो भैया, मुँह से खाबे? ये और कैसा कहीं खा भैया हो? बैठाई दे अलुइया। रहे दे, इतना बड़ा कष्ट जिन करा हमरे लिए, ठीक है? तो तुसे मैं जो ना हार्ट अटैक होइ गया, मैं कचालू चालू खिया दे, हम का इतना कंजूस मनई है। नाहीं बिटिया, बहुत अच्छी चीज है, तू खाबू ना तोहर सेहत बने। हम जाते घरे। नाहीं, तू आज रुका। हम जाते घरे, बिटिया, बिटिया कहत हा काहे के? तू आज रहा रात में। हम रहबे न करब। नाहीं भैया, एका रोका। बड़वार भाई, यह तुहिन रोका, हमरा रोके ना रुके ही। तो मानते ही नाहीं बाटी। अरे तोहार बड़का नाना कहा तोहार रुके के रुक जाए आज। ऐसे रुक जाब? अरे भाई संझा के उघुड़ पेरी बाटे, रस वस पियई ही। हाँ बिटिया भाई, तोका देखा बिटिया भाई, खान और तोका बहुत पियाउब हम, तू टेंशन जिन लेवा करा, जब मन करे बिटिया तू चली आवा करा हमरी खिया। हाथ जोड़त ही दादा, हमको गरिया ले, लेकिन बिटिये बिटिये जिन कहा कब तू बिटिये बिटिये कहत हा। नाहीं बिटिया, हम तोरे ऊपर खसी ही। का हुआ खसी यह कहत है कब? अरे खसी ना कहबा, बोकड़ी यहन, खुशी यहन तोहरे ऊपर एकदम है। हम जात ही घरे। नाहीं बिटिया, तू आज रुका। पानी उनी पी ले तब जाया। अब भाई शाम के पानी पियाई जाए, तू टेंशन जिन ला। रास्ता में तो तीन पागल मिले रहेन है, का बताई जाए दे नाना, हम जात ही घरे जानते हैं। नाहीं बिटिया, रुक हम तू। जा। नाहीं, जा जिन आज तू रुका। हे नाना, तोहरे गोड़े गिरत ही, बिटिया बिटिया जिन कहा हमका। हम बिटिया ना है बेटवा, यही राजू। हाँ, वो कहत है बिटिया, तू टेंशन जिन ला। हे भैया, उनकर जबनिया ना निकरे, दतवा गिर गे बा हो, तोहका तीन दाएं बताए है। हम जबनिया काट डाउब इनकर अगर ऐसे बिटिया बिटिया कही है तो। भैया भाई, कैसन बोलत बात है? अरे, तोहार जबान लड़खड़ाई जात, बेटवा के जगह बिटिया कहत हा। हाँ। ई के मारा गोसाई जात यहाँ, नवा लवंडा ही है। अच्छा। हम जात ही नाना, नाना जात ही हम जानते हैं। बिटिया, तू आज हम जात ही नाना जानते हैं। ना रुका, रुका, बिटिया। आज भियन जाया। बहुत सेवा कैले हा तुसे जानते हैं। रुका, रुका। ये सेवा जिंदगी में कभौ ना पाए रहे हम। कौनो कमी होत बताया, अबे जानता है। कमी रच्चो ना आवे। हाँ। बहुत बढ़िया सेवा किहा तुसे जानते हैं। जात ही हम। ए बिटिया, मगर आवत की मिठाई उठाई ना लेके आए रहू का? हला राजू बेगिए ले ले, मिठाई का करबे? हम जात ही। जा, जा। पैदल जाया, सवारी से जा। ए भैया,